अरे दुलहिन, ए दुलहिन, तनिका खनवा लइके अइबू? कई बजे खाबे? लावत हई अम्मा, लावत हई, बैठी रहा। हले अम्मा, खाई लियो। आ ई का बनाया हयो? कहे रहन हमरे सर्दी जुकाम पकड़े है, चाउर नाई खाबे, तब चौरे पियल के लाई आई है, नाई कही रोटी दू चार ठो सियक दियाई। अरे अम्मा, तू तो रोजे चौरे खात रहियो, त हम यही मारा चाउर सब्जी बनाई दियन। हमें का पता रहा कि आज तू नवा नवा रोटी खाबू। यह जाने वही तो चार ठो रोटियो सियक दियाई। का भड़कत हो, बताए होते तो सियक ना दियाई। चलो ठीक बाटे, जाओ पनिया लइके आओ, खाइत बा। भैया रोज ये चाउर दाल चाउर सब्जी दियो, तो ये ना कहिया हमें रोटी दे दिया। आ आज देखा नवा नवा, जवन कहा है ना, जब बोले के मन रहत है, तो ओढ़र हियर लियत ही। ई कवन मेर खाना बनाई, सब्जी में तनिको रखा है ये नाई, खाना बनावत ही खेलवाड़ करत ही। आओ, आओ, लाई जाओ, हतार काटो, खाओ, हमें नाई खाए के तहार खाना। ले अम्मा पनिया। ले जा, खाई ले अपन खाना। खाना बनावत ही खेलवाड़ करत ही तोरे सब जने। हाँ? कुल सामान खरीद के हम लाई, अब खाना बनावत ही कि मोतर ना पड़े। दुनिया भर मिर्चा भर दिया, दुनिया भर नून भर दिया, कि मोतर ना पड़े। ले जा अपन पानी, पथरा काटो, ले जाओ। राजकमल का बिटिया, ले जाओ। देख ले अम्मा, हमार दिमाग खराब ना करियो। खाना लाग गया, पानी लाग गया, आराम से बैठी रह के कुल चीज कई का दिया, ऊपर से गुस्सा दिखावत ही। हाँ, देखा, बाप ले चढ़त ही। हैं, आज से तोरा ना जब बुढ़ंचा खायो, जाइत है। जैसा बुढ़ा थी, वैसा सठियान जात ही। जाओ, जाओ, अब खाना हम बनाई खाब, जाओ। ले बहिनी, पूरा घूमता आए, लेकिन बड़ी जोर का भूख लाग बा, अब का करी, कुछ समझी में नहीं आवत बाटे। खाना फेंक दिहन, पनियो फेंक दिहन, अब तो पतोहिया बनाई ना दियाई। जाई थे मझली से कहबा, तनिका मझली पकौड़ी अकौड़ी छान, देखी तो छान दिया कि नहीं। अब तो छोटकी सुनी ना दादा, गुस्सियाई गई है। अरे हमहू गुस्सा में अनराई जाई थे, ई ना सोची पेटवा कलकलाई हमार तो हम का करब। अब बर्दाश्त से बाहर बा, अब का करी। भैया गुस्सा में तो कही दी बा बनाए खाई लियब, लेकिन हिम्मत नाई हो चूल्हा लगा जाए, सही बताई थे। सबसे भारी काम खाना बनाई लागत है। अरे उठ जाए लहर ऐसन हरद हवा राजा जी तू मरद नाही माथा के, दर्द हवा राजा जी तू मरद नाही माथा के। किन सखी लाले बेलाउज पे लाले सड़िया, सखी लाले बेलाउज पे लाले सड़िया, हमर पियवा चलावे, हमर पियवा चलावे डीजल गड़िया, हमर सैया चलावे डीजल गड़िया। बहुत मस्त वीडियो आ है, लागत बा ई गाना हमार, ई वीडियो हमार वायरल हो जाई। देख लियो, लोकेशन कितना मस्त है भैया लोग, देख लियो। जब मन कहे तब यहीं आ जावा करो वीडियो बना, हमरे साथ में तरो से बनाई लिया करो रील उल। यह लियो, यानी कई भतार काटो को रील बनत बा। अरे जब देखो जब वह रील, वह रील। अरे जवन कहा है कि का नाम है, बौराई गई है एकदम से ती। चली शांत माहौल से कही दादा, ना ये भैया ना पकौड़ी अकौड़ी छानी, ता और कलकलान है ना और कलकलान नहीं रही। चांद तारे फूल शबनम तुमसे अच्छा कौन है, कोई रुत हो कोई मौसम तुमसे अच्छा कौन है, चांद तारे फूल शबनम तुमसे अच्छा कौन है। अरे हे पतुआ, हे पतुआ, सुनो ई। का हुए? हाँ? रील बनाई तो देखात नहीं यार, डिस्टर्ब कर दी हमें। ए, नहीं तो इतना अच्छे से बढ़िया वीडियो बना देन, पहुंच गई हैं। तू अकाई, वो अकाई। अरे बहिनी, इतना ना गुस्सा, दिन रतिया तो तू रीलिए बनावत हियो। चलती तनका पकौड़ी छान देती, बड़ी जोर से भूख लाग रहा। हम काहे छान दी? का छोटकी पतोहिया, बड़की पतोहिया कहाँ गई? उन्हें दोनों सने छनवाए नहीं देती। देखा ना, हम अपन काम करीत बा, हम सतिया ना है, जा कदे छान दे खाई लियो। हाँ, हमरे सहारे ना बैठी रहो, हम अपन काम करी तो कइले तब अइबे। आज की रात मजा हुस्न का आँखों से लीजिए, आज की रात मजा हुस्न का आँखों से लीजिए, वक्त बर्बाद ना बिन बात के बातों में कीजिए, आज की रात मजा हुस्न का आँखों से लीजिए। गजब का जमाना आइगा बा बहिनी भैया लोग। देखा कहा, रील के आगे सास के कौनो कदर नाई है। पकौड़ी छाने कहने देखी कौन मेर हड़काइलीन, ये हुआ जमाना बदल गया बा। देखा भूख पियास नाई सोचत है कि बुढ़िया हमार भुखानी चली छानी के दई दिया, हैं? रहाई दिया जाइत बा हुई, ऐजा परा जाए बेटवा एक पतुआ है, आग लागे जाए। हाँ, केहू सहारा करे लायक नाई है, अपने हाथे गोड़े सहारा करे। काम धाम तो कुछ रात नहीं, डिस्टर्ब करे चली आती। जब हम बताए दिए रहे कि हम भले बियाह करी थे, लेकिन हम रील बनइबे, तो हमें काहे डिस्टर्ब कर दी? सही बात है कि नहीं है, बताओ? आज के जमाना में सब रील बनावत भैया कि नहीं बनावत है? तो वह हम अपने बूढ़े से बताए दे रहे, लेकिन यह सोचा थी दिन भर खाली ललका खाना बनावे, ललका गोबर पाथे, ललका खेते जाए, ललका ई कुल नहीं करिए, चाहे जौन हो जाए, चाहे रिस रहो, चाहे रहो खुशी, जानी कि नहीं? बहिनी कुल वर्ष थकी हारी गए न, अब भूख के मारा बर्दाश्त नहीं बाय। छोटकी से झगड़ा कर लियन, मझिलकी तो हड़का के भगाई दीस, पकौड़िया न छानिस, बड़की बची एक जबान महूस कही देखी वो का जवाब देती है। बना के दे दिया तो खाई लिया बे, आ नाई बहिनी, अपना ही हाथे बनावे छाने के परी, का करी। बड़का, ए बड़का, यहाँ आ बहिनी। अरे का हुआ अम्मा, आज बड़े प्यार से बुलावत है, का बात है? अरे कुछ नाहीं बड़का, तनी भूख लाग रहा बड़ी तेज से, जाती तनी पकौड़ी छान लाती बच्चा तो नीक रहा। मारे भूख के बर्दाश्त नाहीं, खाना नाहीं खाएन, सब्जी भात छोटकी बनाए रही, तब का ना जुकाम पकड़े रहा, तब नाहीं मन कहिस खाए, छोटकी रिसिया चली गई खाना धई के। तनी जाती बच्चा छान देती पकौड़ी, चोख चटकार रहत, सरक जात। नाहीं सरकत बा खाना वाना, मारे जुकाम बुखार के रहा, नाहीं दवाई खाने तनी भर आराम बा। हाँ। ठीक बाटे अम्मा, बनाए ले आई त खाई ले जो तोरे भूख लाग है। देखी बहिनी, ई हुए बड़की पतुआ के हमरे संस्कार, देख लिया। एक जबान कहे न तुरंत कहिस बनाए दीत है। आ यानी क्या दुई जनी पोटा मारो लोग हमसे बाझ बाझ के, हमरे भूख का समझी नाहीं कि हमरे भूख पियास लाग है। बताई इनके भतार काटे लोग का साथ दी कि अपने बड़की पतुआ के साथ दियाई। यह हुए, हाँ, जौन कहा दिन बड़की बेकार हुआ थी, लेकिन बड़की सबसे नीक हुआ थी। सास का समझत तो है। ले अम्मा, हले बनाए लाइन पकौड़िया। सोचन पकौड़िया बनाई थे तो अम्मा कहती चइयो बनाई ली है चली, तो चइयो लायन, हलो खाई ले, तनका पेटवा भरी जाए। सही में ये जुखमा में खाना ना नाहीं अच्छा लागत है। जुग जुग जिया हमार बच्चा, कम से कम लाई तो बनाए के। ये भतरा काटे लोग का हम कुछ ना दियब। हाँ, जवन कुछ हमरे जेवर गहना तुही के दियब, कम से कम एक जबान कहे सुन त लिहू। मने हमार चाय पकौड़ी इतना काम कई गए कि हमें जेवर गहना मिल जाई। अरे बाप रे, कहा तो हम मना नाहीं किहन, बूढ़ा खैती बना के ले आयन। अब हमार तो फायदे फायदा है, झियले तो मन के दोनों जनी झियले। हाँ। काहे के झियला भा बड़की जीजी, काहे के झियला भा? तहार हिस्सा खाली, हमार हिस्सा नाहीं हुई? ऐसे कैसे बूढ़ा खाली तुम्हें अकेला दे रही है? रोज बनाई खवाई हम, एक दिन तो चाय पकौड़ी दे दी तो बड़ा ना होई। आई गई भतार काटो, बाधा पड़े हमरे खुशी में। अच्छा, त अबही त टिनटिना गए रही हो, आ जेवरा माथा लिए बड़े जल्दी आ गए। दोनों जनी के एक नवा न दियब, एक नवा हम। अरे बूढ़ा, न दियबू ना तो खटियावा सुधा ले जाए, नदिया में बहाई दियन तो कहू का रहा। तोरे इतना औकात बा, हमें नदिया में बहाई देबू, हैं? हमें बहाई देखायू। अरे बूढ़ा, तू बहावे का थियो, तोहे बोर बोर के मारा जाई अगर हमरे दोनों मिल के ना दिहू। खाली नहीं मोटका झिझिक दिहू तो, एका जान लिहू, हाँ? यस्ते से ना समझे रही ललका दखिनहा का, हाँ।